हे माई हे। का बेटवा? देखत हई सबकर गोहूँ वहूँ बोआई है, आपन परती खेत पर अब पैसा दे, जल्दी से बोई रे, कैसे जल्दी कर। हे बेटवा, हमरे पैसा ना आइबे, आवत बेटवा कहा तनकी व्यवस्था व्यवस्था करिहीं तब देब। ऐसे व्यवस्था करत रहा, जब बिहान जब से सब जने खाए के मरे लागे ना, तब हमसे जिन कहे, "बेटवा कहाँ सब कुछ भा ना।" ई तो बतिया सही कहा था, जे आवत बेटउआ के। तब जवन होए तो जल्दी व्यवस्था करा, हमसे कुछ ना आओ ले देख बा। आज जवन सैलरी मिली बा, चलत है यही खरीद दे वॉशिंग मशीन। कपड़ा धोत धोत हालत खराब होइ जात। अरे हे भैया। का माई? अरे भैया, कहिया से खेत भरा बाटे, है कुल ठनका जात बा। दाना और डाई तू लेत अउता, बोआई देइत खेतवा। का रे माई, तै आज एक दिन कही पैसा कौड़ी त जानत हई, काम जब से करत हई, 1 रुपया मिले वाला ना अब रे। अरे बेटवा, ठनक जाए खेतवा त खाए भी ना अब ठनक जाए चाहे पनक जाए, जब पैसा ना बा त कहाँ से लियाई? हाथ गोड़ तोड़ के लियाई? त जब समय निकर जाए त न खाए भी न मर जाए, जब खेतवा परती रह जाए। त का करी? हमरे ऊपर इतना गरमात हऊ और सब वैसे बैठ बैठ खात हन त ना। तोहरे ऊपर गरमात हई, कुछ कमात धमात हा, लियावत दा। और सब त निरर्थक बाटे, के के कही? निरर्थक बा, कह न कमाए धमाए, हमारे ऊपर इतना जिन ताव देखावा करा। ताव वाली बात नाई बा, मनई किने डाई और पैसा कौड़ी भाई ना मिले त, सीधा सीधा बताए दे, पैसा कौड़ी मिले त डाई गोहूँ आए। डाई गोहूँ लिया के बोआई दे। हम ना कुछ कहब, जौन तुम्हें हो कर, हो करा, ना छोड़ दे खेती बाड़ी। मतलब ऐसा ना खवासा है तू सब, पुआस कई कई रहवासा है, खेत ऐसे ही रह जाए। अब हम ऐसे ज्यादा बोलब ना। जिन बोला, हम एक थोड़ो खाए के बा। बूढ़ा बतावा, जब देखा तब रिश्तेदार वालन के बटोले रहिहैं, आ जब देखा तब आई के कुल टपकता रहिहैं। चाय नाश्ता बनावत बनावत आ ई कुर्सी हटावत हटावत एकदम जिंदगी रोग हो जात है। अपने ई ना करती कि हम हटाए देही, त हमरे जी में छोड़ले रही, हम ही कुल करी। मनई आ जाल करते हैं, बस बैठ बैठ के चला जाल करते हैं, लिया दिहाँ, कुर्सी लगाई दिहाँ, अब आ सब बैठे उठे, हटाओ बेटा, हम नहीं। अरे हे दुल्हन। का हो? अब बैठ, तू बताइत, बैठ जाई नहीं, बतावा का बैठी का, इतना काम छोड़ले बाड़ू करे बिदा बैठी? अरे बिटिया, एक काम तोहसे कहवासी है। का बोला? बेटवा परेशान बा, जानत हऊ। हाँ। एको पैसा बा नाई लगे। हाँ। तोहे तो जरूर कुछ देहे होए। का कहत हऊ? तोहे जरूर कुछ पैसा कौड़ी देहे होए। हाँ, काहे से कि हमके देत है ना रोज रोज गडिया जौन थमावत है हमें। रोज ढेर ना, ढेर ना, 3000 रुपया चाहे। कहाँ से हम देही हो? हाँ, हमसे मांगत हो? गोहूँ डाई लियाई के बोआई लेई खेतवा। गेहूँ डाई आवा चाहे मत, हम कहाँ से कमात ही का? उ हमें कै रुपया देत हैं कि हम पैसा रखी चोरा मोराई के? अच्छा दुल्हन जाए दा, अपने भैया से कह दे, तू इतना बड़ा बिजनेसमैन है, कम से कम 5000 रुपया दे देते तो हमार बोइये जोतइये होइ जात। हमरे भौजी का तबीयत खराब हउआ, भौजी के लेके खुदहना भैया परेशान है, तोहे कहाँ से पैसा दिहे? आय, हमें खुद ना पैसा देत हैं, तोहे हम कहाँ से मांग के देही? तोहार भाइयो परेशान है। और का, तोहे ना मालूम हउआ कि एकरे भौजी का कितना तबीयत खराब हउआ? हाँ, ना जानत रहे, करे माने हमार खेत ऐसे ही रह जाए सब। खेत ऐसे करा जी, छोटकू जने से मांग ला। छोटकू जने से मांग ले, तू सब खाबू ना। अब्बे बोआई जाए त आटे ना। हमार खेत परतिये रह जाए, बोए बिना तानी ताना फाने हैं। इनके ना पैसा, उनके ना पैसा, इनके भाइयों के जरिए बा। तो अब पूरा काम करे के बा। बूढ़ा पता ना कहाँ गईनी, उन्हें जब देखा तब पैसा चाहत है, हई काम करे बिदा, हऊ काम करे बिदा। लगत हम रुपया नोट कमात हियाँ, रोड नोट रखे हैं। हे डार्लिंग। का हो? बैठा, तुझसे कुछ बात करे के यार। बोला। हम ई कहत रहे। हाँ। आज सैलरी हमार मिला है। हाँ? सैलरी, पगार, पेमेंट। अच्छा, हाँ। तब? त माई हमरे लगे आइन, हम बहाना मार दे, हम कहे पैसा हमरे कौड़ी एको लगे ना बा। त हम ई कहत रहे यार, कि इतना 30,000 मिला बा, माई के दे दे 8-10 हजार। नदी गाड़ो, माई बाऊ की दिहा मत, समझ गिला कि नाही? जौन हम कहत ही तौन के चुपचाप काम करल करा, ठीक है? हमार कपड़ा धो धो देखा त हाथ पूरा खराब हो जाल करत नदी गाड़ो, तू कहत है माई के दे दही, हैं? अरे यार, बिहान कहाँ से ले लेबू? बिहान का नहीं कहाँ से ले लेबू? हमार हथवा ना देखा था कैसन भरा हथवा, कपड़ा धो धो, जल्दी से जाए के वॉशिंग मशीन लियावा हमें। हाँ, कपड़ा धो भी, हम कुछ ना जानी। और जैसे हम कहती वैसे ही कहा। अरे यार, एक गलती संभाल ले, अगली दान ले ली वॉशिंग मशीन ने। तो एक काम करा। हाँ। अगर तोहके अपने मन से उड़ाए के है ना, हाँ। तो तू अपने माई के लेके रहा, ठीक है? हमरे ओरी तब आवा मत। ना, ना, नहीं, ना डार्लिंग, जौन कहबू तौन हम करब। हाँ, तो चुपचाप ली आवा जाई वॉशिंग मशीन? हाँ। चला भाई, हम बजारे जाते, भाई लेके आवत है हो। हाँ, तो जा लेके आवा ना, जैसे कहती वैसे ही करल करा ना। एको दिन ना हमार दिमाग अगर खराब होई ना, तो फिर तू जानिहे, तोहर काम जानी। ना, ना, तू जिन गुस्सावा करा। कहत हईन जैसे कहबू वैसे करब। आ ढेर का ज्यादा उड़ाल मत करा माई बाबू के चक्कर में। हम खेत में पैसा लगाई, मजा ले दूसर कोई। लेकिन इहे सोचत रहे, होए न बिहान त कहाँ से खाई जाए? और छोटकू जानी का करत है? तोही रह गया का? अच्छा, चला ठीक, जाते लेके। अब जाए के सही चलत। ठीक है भैया, चला, राम राम, राम राम। ठीक है भैया, अरे ज्यादा कम ना रहे ना, चला। का हो? वो ठेलवा वाला रहा, ओके भाड़ा दे के विदाई करे है। कितना क पड़ा है? तू तो पड़ाई पड़ाई पूछत हो भाई, केहू सुन ले तब। पहिले खोल के देखावा, हम देखी तब बस जानब कैसन है, सही है कि ना हुआ। अरे भैया, फुली ऑटोमेटिक हौ। हाँ, तो खोला। है का? देखा। अच्छा बा? सही बा हो। पूरा पेमेंट लग गए। ई हाइड्रोलिक हो। सही है। अब इंस्टॉलेशन करे बिदा बोलावे के पड़े। हाँ, मस्त बा ना? हाँ, सही बा, अच्छा बा। अब रोज रोज एमे कपड़ा डाल के धोई के, रोज रोज कचारी हाथे हाथे। हाँ, सही। हाथ दुखात रहे। का रे हे बेटवा, का रे कैसन तो वॉशिंग मशीन लिया है? का भ रे माई? का भ? बताए दो वॉशिंग मशीन कैसन लिया है? अरे खेत अब जोते बोए के परे बे, तोहरे पगरिया ही नाहीं मिली। वॉशिंग मशीन देखत है 30,000 के आई गई। जानू, अपने पैसा से ना लिया है। हाँ, हमार भैया खरीद के भेजवाए रहना है। मतलब यही ज्यादा जरूरी है खेत बोए के ना? हाँ, 2-3 महीना का रखा रहा तो का करी? हाँ, मंगवाई नहीं। तोहरे भैया के तो पैसा ही नाहीं रहा, कहाँ से तोहरे भैया के पैसा आई गए? हमार भैया 3 महीना का खरीद के दुकान पर रखवैले न, कहिया से इन्हें कहती कि जा हो। हाँ माई, सही कहत है, खरीद के रखे रहे, रोज भेजत रही, जाता ही ना रहे। बहस मत कर, समझे? 5,000 रुपये जोताई बोवाई के मांगे, इनके भैया के जर गया रहा, 30,000 तोहई 3 महीने धरे रहे। माई तो तोहार काहे ना जर जात? हमरे भैया काहे जरावत हो? तोहार जर जा। माई। ज्यादा बहस करबू, मारब मुँह पट्ट से। केथा बदे मरबू? काहे बदे मरबू? हमके देत हू रुपया का नोट गिनत हो? तोर बेटवा देत हन का? पूछा ही नदी गाड़ू का रुपया देवना हमें? ऐसे घरा बेहबावल होत है। अरे माई, जौन कहत मनते ना कहे। काहे मानी? एनहू से मांगे, खेत जोते बोए के परती परा बा, तोहू से मांगे, केहू के पैसा ही जर गया रहा सबका। अब आई गई नहीं, मरे करेजा पर दाल दरे बिदा। का हमार भौजी बेराम है, 3 महीना से इचरा 30,000 के वॉशिंग मशीन धरी बे, और 5,000 रुपया ना आई रही, उनके जर गई रही। बतावा दई, हम थुकबा के एन्हे कि तोहई। अरे मनबे न त का करी, मनबे न। अरे राम रे। कहा था कुल आए वहीं से, त समझे ना कर, भैया लेके अनिल इलेक्ट्रॉनिक में धरे रहा। धरे रहा। हाँ। हाँ, धरे रहा। हम तो कभो न मानब। कभो ना मनबू, देत ना हू हमें, हाँ? हाँ। ना तू देतू ना, तोहर बेटवा देते हमें। तोहार भैया दे आए तो जा तू अपने भैया के यहाँ, हमार घर छोड़ा। जा अपने भैया के यहाँ, यूज की हूँ। तोहूँ जा अपने भैया तर, तोहूँ अपने भैया तर जा। मनते ना माई, जवन चीज बताई जाए रे। हमसे जवाब लगाईबू ज्यादा ना, जौने हाथे गोड़े आए हो, उही हाथे गोड़े पठाई। केथा बदे जाइब वही हाथे गोड़े? ना जाइब, यहीं रहब। काहे बिदा जाई? हाँ, हम एक देत ना उ कमाई के, ना तू देतू, ना तोर बेटा देते, बोला जन हमसे ज्यादा। चाहत है का हमारे मेहररुआ खतवा खत्म हो जाए? नखुन नखुन तो कुल खराब हो गया। तनिका मशीनी में धोए तब सही सही रहे। देखा तो कुल मेहरारू कितना चिकन चिकन रहत है, सज सवर के रहत है, हरदम पगलेटिंग नहीं रही रहत है। हाँ। ओकर भाई ओकरे बारे में समझे, अगर हम लिए दे तो का हाल करतू तू? अच्छा, हाँ। अच्छा। हरदम फटा पुरान देखत हूँ, कैसे एकदम मलिच्छन नहीं रहत रहे। अब तनिका अच्छे से पहिन ओहिन के रहे। हम ना समझत रहे। का समझबू तू, तू बुढ़ाई गयो, कुछ ना समझ में आवत। चल जा, जाए दे। उठा के ले चला माई, इतना आई के एकर भाई बाप लायक हैं। अरे तोहू कुछ समझे के चाहे, एनहू कुछ समझे के चाहे, जेकरे जेवन हम कहत है, उ तो सबके बारे में कहत है। तू सब खाली अपने हाथे गोड़े के चक्कर में पड़ा है। हम ज्यादा ना बतिया, हम ज्यादा ना बतिया, हम ज्यादा ना बतिया। चुप, चुप, चुप। हमरे ससुराल वाले से तू जरा, तू जा, जरा। तोहर माई ना। यही बिदा कहे, इतना बड़ा लंबा काम जिन करवाओ, लेकिन तैं मनबे न करबे। हम काहे बदे मानी? केथा बदे उनसे डरा जाती का? हमके देले रुपया गिन के देनी है का? अबे 7-8-10 हजार दे दे, खेतवा जोताई होत। केथा बदे देबा? अभी नदी गड़ू तू कहत अभी दे दे होई, हाँ? देत है पैसा। चाटा। हाँ, चटबे करा। चला, एके धरवाई जे बाद में। चला। अरे हे डॉक्टर के माई। का? बोला। हम तोहरे लगे आए कुछ काम से। अरे बतावा काम, हम करब ना। अच्छा, करबू? हाँ, करब हम काम। अरे राम रे, हम बहुत समझ के आए। अरे तो हम करब काम। अरे हम जानत रहे तू निक मनई हो। हाँ, हम देबै बिटिया, जवन मांगबू तवन देब। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। हम तबई अइबो किहे तोहरे लगे। अच्छा, केतना चाहे काव बहिनी, बतावा। अरे अम्मा, इहे चाहे हमें ना। हाँ। हमार खेत परती परा बा। अरे बाप रे बाप, तू ले जा बिटिया, जितना लागे उतना पैसा हम देब। अच्छा। हमार बेटे कमात हैं। अच्छा, अच्छा। हमें देत हैं, ई बात ना बे। हाँ, हाँ। हाँ बिटिया, हम जितना लागे, लेकिन बियाज लेब बिटिया। अच्छा, अच्छा। हाँ, 7% लेब बियाज। अच्छा, अच्छा। हाँ, बियाजो हमें दे दू, एके बाद में देवा के चले। ठीक है, ठीक। हाँ, हम देब, देब। तू जा करा अपन। ढेर ना, हमें 5000 रुपया चाहे। जितना लागे उतना तू ले जा, अपन बोआ, खेत बोआ बिटिया। बोआ से पछरा जे, लड़का खाए बिना मर जाई, तू कहाँ जाबू? सही कहत हऊ अम्मा, सही कहत हऊ। जा, तू ले जा पैसा जितना चाहे उतना। हाँ, हाँ। हाँ, जा। ठीक है, ठीक है। हाँ, देब। हमार लड़का संझा क अइहीं। हाँ, ठीक है, जब कहबू तब। तब पैसा तू दे दू, जाई हम दाना डाई मंगाई लेई। ठीक है, ठीक है। हाँ, हाँ। चल, हम दे देब। अरे, दे देब। हम बहुत निक समझत रहे, हम जानत रहे उनके लगे जाम। अरे, तू जा, हम तोहे देब, चाहे जैसे देब, चाहे बेटवा आवा, चाहे तू आवा। अच्छा, अच्छा। हम देब, नहीं करब ना। हम जानत रहे तोहरे लगे हमार काम होई जाए। देब बिटिया, देब। पैसा हमार बेटे कमात है ना। माई, कैसो कर्जा ऋण लिया के पैसा दे, सब चली छीड़ दे, गेहूँ होइ जाए भाई। अरे, 15-20 दिन लेट होई बा, का होए, चला तब छीड़ देई। वॉशिंग मशीन में देखा, साड़ी धोए है, कितना चमकत है, इतना अच्छा साफ भइल है। तने पर बूढ़ा बोलत रहे, उनके कहले हम माने वाली ही का? हमार धोत धोत हाथ पूरा काला हो जातल और हाथ खराब हो जातल है। हे दुलहिन। का भा? ओहि दिन तोहरे वॉशिंग मशीनिया बिना हम बोल दे रहे, जब देखू बुरा जिन मानो। अब बुरा मानी लब त का करबू? हाँ? बोला। कौनो बात नाई बा, सुना एक ही बात कहत है। का? ऋण कर्जा लेके जोताई बोवाई दे, चल तू दूब बहुत उतरियान बा, चल तू बीन लिहा जात। अब हम दूब जाई बिनवावे बिदा का? हाँ? इतना महंगा महंगा का बॉडी लोशन लगावत ही, जाके हम दूब बिने बिदा हई का? जाके और अब बिनवावा। एक ही ना के कौनो न कौनो काम लेके चली आवत हऊ, हमसे ना बिनाई। दुबियो बीने न चलबू? दूभा बीने बिदा रह गल है, हाँ? वही मट्टी में जाई, मट्टी वाला दूभ बीनी, खेते में मट्टी लगा हाथे गोड़े में, कपड़ा गंदा होखे, बॉडी लोशन लगाई, वो हाथ काला हो जाए। हाँ, इहे कुल करे बिदा है का? हमसे ई कुल ना होई। जा और करा, करवा। जा बहिनी, जा जिन बीना, हम जात है अकेले बीना, जवन हमसे बिनाए। देखी अब दाना काटी जात है त केहू खात ना, केहू पेट ना आइबा, केहू जांगर ना आइब, देखी पेट बा कि ना आए। हाँ, जा, पेट बा कि ना। जब देखा तब हमरे ही तरह हैं, एक ना एक काम लेके आवत रही हैं। चली हम अपन कपड़ा खराब करब, ओमे शकल खराब करी। चली तनिका बाजारे, बिने बाजारे जाए कमौन होई पाए। हे बेटवा हे, जूता मोजा चढ़ाए कहाँ जात हया? का रे माई, हम बाजारे जाई, कतौ भी जाई, त आके टोकी देत है। अरे का टोक दे, तू अपने मन से करा, हम काहे के टोक दे? का? हाँ, बोल। छोटका भाईवा तोहार वह बीनत खेते में, देखत है कि न्याय लखा, उही बीनत है। ऋण कर्जा लेके जोताई बोवाई देहे है ई। हाँ। और केहू जने अपने मन से ना जात है, उहे छोटका के भारी बा। त का करी? चल के दूब बिनवाई ले। अबहीं चलब दूब बिनवाई। अबहीं नहीं, यही लागे चला। चलत है। कहाँ जात हुआ हो? रुक, उतारत है कपड़ा। ए, जाए दे। कहाँ जात है तू? जात है खेते में, जात रहे बाजारे। खेते में जात है? हाँ। चला पहले हम बताई। हरदम तू मैया के सुनत है, हमार ना सुनल करत है। अरे माई, कौन जरूरी बताओ, एकर सुन ले कि तोर सुन ले? हम कहत है पेट सबके बा। चल ठीक है, तोहरे मानब। पेट सबके बा। गाड़ो जैसे कहती वैसे करा जाला कि नहीं? चला पहले तोहके बतावत ही ना, एक एक काम पहले बताओ। चला पहले सुना। रुका, आवत है। चल बताओ, आओ। बाहर जमाना, मेहर आए सनकाए के लेके चली गई, हमार बात पीछे होई गई, मेहरी के आगे होई गई। बाप रे बाप, अब तक पैसा कौड़ी केहू के नाई बा, जंगरवा नाई केहू के बा। हम ऋण कर्जा लेके कैसे बोआए जोताए हो, कुल मिला दूब ना बीने जा, कौनो जुल्फी झारत हन, हा जात हन मलहनी बाजार घूमाए। हाँ, पहले आवा। अरे, का पगलाई गए का रे एकदम? पगलाए ना गए हैं, तोहर बुद्धि खोलत ही। हाँ, बताओ। समझ गया कि नहीं? बताओ। जा बाजारे मलहनी। का बात हो, बल बतइबे? बाजारे त हम जाते ही रहे, बताओ का बतिया हो? जात रहा ना, लेकिन अपने काम से जात रहा, हमरे काम से कहाँ जात रहा? हाँ, बता। तोहरा लौकत कहाँ कि हमार पायल टूट गए हैं? हमार पायल बनवा दा 10,000 का। अरे मोरी माई, जब जब पेमेंट होत है तो तोर कौनो न कौनो काम आ ही जात है। काम नहीं। अगले दे बनवा ले। नहीं, अगले दे ना, हमके आजे चाहिए। अच्छा, चल। हाँ, 3 महीना से हमार पाँव छुच्छा है। हम ई कहत रहे ना, एक जने कहे हन पैसा दे तब बनवाई दे। जैसे कथी नदी गड़ो वैसे कल का ना, मत बुधिया तोहर ढेर खराब भइल का, ठीक कर दे। हाँ, नहीं तो। कैसे के बहकाई? अच्छा हाँ, साँझे के जाब बनवाई देब। साँझे के आज पक्का जाब। जाते दूब खेते में बेल लेब, साँझे के पक्का जाब। इतना महंगा महंगा तोरे कपड़ा पर सेंट मारती नदी गाड़ो, तोहे दूब बिना बिदा, हाँ? दूब बिना बिदा, बिने बिदा, तोहे कहती कि जा तू दूब बिना, हाँ? तब का कहइ चाहत है, तब वो बाजारे जाइस? हाँ, बाजारे जा। पायल? हाँ, पायल चाहिए। और एक आँखी में, निकुरा में के चाहिए नथुनी। ई मोरी माई, जितना पाए कुल खर्च हो जाए। का करबा, कहाँ रखबा बचा के? पायल और का? नथुनी। गाँव गाँव देखावा, हमार आदमी बड़ा कमात। गाँव गाँव देखाई ना, तेकर मतलब पहिनी नहीं ना। चला। छुच्छे रही। छुच्छे रही, छुच्छे रही। तू बर्बाद करे आए हो, हम आबाद ना, बर्बाद करे आए हो। काऊ कहा बर्बाद करे आई? नहीं, नहीं, नहीं। बर्बाद करे आई? ना, बहुत नीक प्यारी हो। बहुत जान ला, जब से आए हो एकदम हम मालो माल हो गए। बहुत पैसा वैसा आवत हमरे। नहीं, तू ज्यादा अपने माई का सुनत है, हमार सुनत ना है। तोहर माई लगा तो हमें भरत ही। आ जौन दिन हम सुन गईली ना, वो दिन देखे हम तोहर बाजा बजाए दे। हाँ। चल। या तो तू ही रहबा या तो हम ही रहबा। आ जैसे कहती ना वैसे ही बस करल करा, हम कुछ ना जानी। ई नागिन से कैसे बची भगवान, कुछ समझ में ना आवत। अगर पायल न बनवाइब तो देख खपस दे। चली पायल नथिया के ले के आई। का भौजी, का कहत हो? का? का भौजी, इहे छोट मोट चीज खातिर कहत हो, इतना रिक्वेस्ट करत हो, ई कौन बड़ी बात हुआ? तोहे पायल नथिया हम दिवा देब ना, दे देब खुदा ना, तू टेंशन मत ला। हाँ, हम अबहिं ना जती अपने आदमी से कहत ही। हाँ, अरे भौजी, हमार मनसेधू हमारे सुनत है, अगर दूसरे का सुनी ना तो ओकर किडनी लिवर निकाल लेब कुल। हाँ, तू टेंशन मत ला, हम अबहें जाती, अबहें कहत ही और काल तोहे मिल जाई, ठीक है? हाँ, तू परेशान मत होखा। का? हाँ, ठीक बा। अरे भौजी, माई बाऊ के बाद तू ही सब तो हमार सब कुछ हऊ। हाँ, समझ ला तोहार ननद ना, तोहार बिटिया हम हई। ठीक बा, ठीक बा भौजी। कहाँ गएन? ओह देखा, अपने माई लगे बैठा हैं। चलत ही अबहीं ना कहत ही नदी। माई का तो देखात ना। जाई ले आई, नाही त भाई धई के न हमहू के बनाई दे। इतने में ताई। ए, कहाँ जात है तू? जात हुए पहलवा तोके आने न थियवा। रहे दा, तू हमें पैसा दा, हम ले लेबा। पगलान है का रे, हम जैसे निक के ले ले, बेसई के ले ले, तै तोरे का तोके बुझाई दे। मनई नियर ठीक से जौन कहती तौन करल करा, ठीक है? भुच्चड़ बनाई दे, भुच्चड़ तो हैं। ना बनाई, ठीक है? तू लियइबा, जितना लियइबा ना उतना कथा सुनवाई देबा, दा पैसा। न दे, न दे। नहीं देबा? नहीं। काहे न देबा? काहे न देबा पैसा हो? हाँ? नदी गाड़ो, हम तोहे कहत ही ना कि जानत हवा कि ना हमें, ठीक है, दा पैसा। तोहे हम दे दही आने बिदा कि जितना तू लियावा ना उतना घर भर कथा सुनवा दा। जा तू चुपचाप मनई तरिया जहाँ जाते तहाँ। नदी गाड़ो के अब यहाँ हम भेज देले रही तूने, तो अपने माई से बता के पूरा इग्नोर करा देता। एकर से अच्छा है कि हम ही जाई बाजारे, हम ही चोरी छुप के भाभी के बनवाई के दे देही, नहीं तो बवाल हो जाई। अरे दुलहिन। देखा टपक पड़नी। का, का? कहाँ जात हऊ? हमर बहिनी के ज्यादा तबीयत खराब है, वही देखे जात है। अरे तोहरे बहिनी के तबीयत खराब बा, लड़कियां हैं, अपन गाड़ी चालू करही, आराम से जही देख यही। तू मेहरारू जात कहाँ जाबू ढन के? अपने बेटवा के अपने इशारा पर नचाओ, तू ओन का हमके लिया के जाई, हम उनके भरोसे ना हई, हम अपने भरोसे हई। ऊ का लिया जी हमें? हम अपने बेटवा के अपने इशारा पर नचावत हई। और का? हमार ते नचावत हो तू। हमार ते को कहवई नाय करत है। जवन तू कहत हऊ तवने पे त दौड़त बा, नचावत हम हई। अरे बाप रे। दौड़त है, उ दौड़त है ना, हमार दिलवा जानत है। कितना तू और तार बेटवा कितना कुटनी तो अच्छी तरह से जानत है। अरे बाप रे बाप। हो देखा, सारी कमाई जितना पावत हईन, पगार पानी चूस लेत हईन, आ हम अपने नचावत हई इशारा पे। इतनी ये तेज तर्राक बाटिन है, जितना पावत हईन चूस लेत हईन, जात हईन उहाँ देखा, कहत हईन हॉस्पिटल जात हई, जा हॉस्पिटल चला। बाट ई नगिनिया ना जितने में बा उतने में गुन में भरी बा। कहो बहिनी हो। हाँ भाभी। तोहरे वो तो कुछ कहीं वही न तन हमें देत हो। ओ उनका कहिए नदी गाड़ो, उन्हीं से कहे कि दे दा, हमार भौजी के चाहत होगा। हाँ। और कहिया कौन चीज, उन्हें कहे देब हम, इतना हिम्मत हम तनी देखा ना। खरीद लिहू बहिनी, एक दाईं हमका फिर दिखाई देतू बजरिया में। ला देख ला ना, कहबू कि नाही देखावत ही। ई देखा, सही बा? हाँ बहिनी, तो बड़ा नीक बाटे। ई देखा। करधन उरधन पायल ओल। अरे बहिनी, हमरे भतीजे के बियाह परा बाटे, और हम बढ़िया से पहिन ओढ़ के पहुँचाइब ना, ना दे बहिनी, ऐसे ही रहा, चार दिन पीछे न मिले क्या? आई तो है, हाँ, ई कुल सारा जैसे मेहंदी छल्ला है ना? हाँ। सारा सिस्टम एमे है, ठीक है? कौनो चीज का दिक्कत होई तो बतैया हमें। चला भौजी, ई कुल छोट मोट चीज मत कहल करा, कौनो बड़ा चीज बतावल करा, हम ओके करल करब, एकर टेंशन मत ला। हम हई ना, तू टेंशन मत ला, हम तोहे कर देवल करब। आज हम तोहे संभारब, कल तू हमें संभरबू। हाँ, ठीक बा ननद रानी, इहे तोहार भइये कायदे से कमाए धमाए लगते न, तोहार हम हेल्पइन ले, तोहरे हेल्प करीत। जना भगवान हमका सोने के ननद दे दिहे बाटेन, हमरो काम पार भजात बाटे। आ चला, अगर कौनो और बड़ा काम फंसी ना, तो हमें बोलिहा जरूर, तोहार काम ना रुकी, जौन तो हई हमरे बाटू यखी और कैसे बताई? हाँ। तो हई बताई ननद रानी। ठीक है? ठीक बा। हाँ, आ जाए के घरे, मतलब, बतैया मत, हम जौन करती तौन तोहरे बिदा कर। अरे बहिनी, केहू काने भनक न लागे देब, तू कौनो चिंता में बाटू। हम कैसो काम पार होइ जाए, उहै बहुत बा, कौन जरूर केहू से कहाई सुने के। हाँ। अच्छा, तू चला, हमहू चली। हाँ, चला, ठीक है। हम मोहरे से मुड़ जाबे, चला आगे। हाँ, ठीक, हमहू के लेट होत है। हाँ। कहो भौजी, माई कैसे बा? अरे बहिनी, माई के हम उतना अपन लड़किया नाई सेई, जितना निक तोहरे माई के सेइत है। हाँ। तपनी फपनी बार देइत है, सब में बैठ तापत हिन, चाय ओय दे देइत है, खात हिन अपने टाइम ठीक बा। अरे का शौक है, उतना कुल पूर करब, अपनो शौक पूर करब। अगर हमार बूढ़ा पूछिए ना, तब कहब, कब हमरा नैहरे के कुल मिला है, का करबे करिहैं। एक सबेरे से मेहरारू क अगोरत अगोरत आँख खुड़राइ गे, अबहीं तक आएस ना। कवन बाजार करत बा हो? सरवा हम 5 मिनट में पायल लेके चला आइत है, 2 मिनट में नथिया खरीद लेइत होकर, तो कुछ ना समझ में आवत। कहाँ गए? अरे हे! का? देखे, अरे यार, हमहू देखात है कि ना देखात है? देखात है, यही से तो बगलिया की जात है। बोला, का कहत हुआ? हम ही कहत रहे। हाँ। तनिका हमहू देखावा, पहलवा लेके आऊ है, नतिवा लेके आऊ, जैसे हम तोहार कुछ हबई ना करी। का कहत है? तोहे देखाई हम? हाँ, देखाओ, देखाओ। तू का चाहत है कि हम तोहे देखाए देही और तू ढोल पीट दा? हाँ? शादी बियाह में पहिना तो देखी है ना? दिखा, दिखाए, तनी से देखा, तनी। अब ना तोहे देखा तब तो माई आ जाए। माई ना, माई ना, देखावा। ये नदी गाड़ू में फुकाऊं, तू हम काहे हमार दिमाग को खराब करत है? दिखावा। हाँ? दिखा, दिखावा। डार्लिंग है माने। अरे यार, हम अहीं तो कुल देखे के बा। तनिका दिखाई दे यार पहलवा। पहलवा देखवा? हाँ। दिखावा तनी नथिवा, देखा नथिवा बड़ा नीक का चाहत है कि तार माई हमके डुबा डुबा मार डाला? हाँ? कहत कहत ले भी त हमें? माई ना बा, तनिका दिखाई दी। चुप्पा चुप रहा तू, ज्यादा बोला मत। बियाहे शादी में पहिना तो देखिया। हाँ। माई बहुत दूरी में देखा, देखा, बियाहे शादी के त अलग बात है, ओमा खूब निक लगबे देख ले, लेकिन यही समय दिखाओ जोन लेके आए मौके पे। नहीं, नहीं, नहीं। तू देखा, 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 देखा ना ले। अरे, तू का चाहत है? का चाहत है कि यहीं झगड़ा करवाई तोहे देखाई के? लेहे है, लेहे है ना? हाँ, लेहे है। तू रात बियाह शादी में देखी है ना, छोटकू जने का शादी पड़ी, भाव रिश्तेदारी में कोनो शादी पड़ी, तो मैं पहिनब, वो बिदा लेहे ही ना, तोहे देखाओ बिदा, तब ओसमें ना देखबा, हाँ? इसमें हमके कुल खरीद खरीद के गोलिया लेवे दा, रख लेवे दा। नंबर एक जुगाड़ बा तोर। यही सब ना देखावती तो। ले जा, अच्छा। अरे दुलहिन, गई रहू देखे, तोहार दीदी कैसे हईं? ठीक हईं अम्मा, बढ़िया हईं। अच्छा, अच्छा। हाँ। का भा रहा? कुछ नहीं, ज्यादा कोनो दिक्कत ना रहला, अपेंडिक्स का ऑपरेशन भा रहल है। अच्छा, अच्छा। हाँ। ओ। अब बाटिन भले ना? हाँ, भले हैं। अच्छा, अच्छा। जा, अच्छा, तोहू पानी वानी पी ले। हाँ, ठीक बा। कुछ बतैलन, तुम बतैबो के। उ माई ढेर सीरियस रहिन, अच्छा। अपेंडिक्स का ऑपरेशन कराए हैं, अच्छा। बताएस ना। अच्छा, अच्छा। हाँ, चलाओ, चल जा। का जनी कहाँ चला जहीं सबेरे सबेरे, फोनो लगावे के परत है। आई गेन जा। कहाँ फोन लगावत हऊ? कहाँ गा हा सुबेरे से? हम बनाई खाए भेल, फिर बनाई खाए के मास धोए, फिर खलियाई गे, कहे चलब खेतन दुई पाती आलू मेड़ी चढ़ाई जाए, तो उड़ाई रहत हरदम राजनीति बूझत है। देखा, एको पैसा हमरे लगे ना, अब हम बहुत परेशान आदमी है जानू। हम सोचत है कतौ से कुछ पैसा अगर होइ जात है, व्यवस्था करतू, कुछ जीजा से मंगतू। और लगभग 2 लाख के हेर फेर हमरे लगे बा। एक 5 लाख डाल के निकाल लेत बोलेरो, उहे चलाई, खर्चो बर्चा चलत और मजे से शादी बियाह अटेंड करीत, लगन सगन देखी। अब दू ठे लड़के होइ गए, तब तोहरे खियाल भ जना खर्चा का तोहार खुली है। अब तक दिल्ली बम्बई पठवत रहत नाई गया। अच्छा ई बतावा, बोलेरो लेबा कि टेम्पू ले लेता रोज चलाउत? नाहीं, टेम्पू ना लेबे, बोलेरो लेब। अच्छा चला ठीक बा, तू कुछ पैसे के तू व्यवस्था करा और चलत हई छोटकी बिट्टी से, ननद रानी से कहबे, उनके पैसे बा, उ जरूर हेल्प करिहें, उनके नैहरे के माया ज्यादा रहत है, वो जरूर मदद करिहें। हमरे पास पैसा कुछ बाटे, खाली कुछ व्यवस्था करी तो होइ जाए जुगाड़। आए तबो केतना बा? 4-5 लाख बा तोहरे? नाहीं, दुई बा, तीन व्यवस्था करा, पाँच। दुई बा, तीन बा, दुई तोहरे बा, एक मांग लेत है, लोन पे निकरवाइ ली है। चला, होइ जाए, निकरवाइ ले। हाँ, जब तोहरे अटका रहे ना, भरे के टेंशन है, तब तू मेहनत से कमाबा। चला, ना तू कमाए वाला नाहीं है, पेट भर जाए, सोहराइ लेबा। ठीक बा। चला ठीक, फोनवा लगाई उनके लगा। हाँ, लगा के बतिया। हेलो। हाँ भाभी। नमस्ते ननद रानी। हाँ, नमस्ते भाभी, और बतावा कैसे हऊ? और ठीक बा बहिनी, तोहरे याद में हरदम खोई रही थे, गोबर पाथत रहे। हाँ, हाँ। तोहे याद कइके तनके मुस्कियात रहे, पड़ोसन आई गइन, कहत हइन कैसन मुस्कियात हऊ हो। हम कहे बहिनी हमार एतना ननद निक हइन, उन्हीं बात याद करत है, वो सब अपने ननद के शिकायत करत हइन, हम तोहार बखान। जाए द भौजी, दूसरे का बात मत सुनल कइली, आपन बस सुन ली। हे बिट्टी, एक ही बात तोहसे कहवइया रहे। का भौजी, का कहत हऊ? सब कहत हिन तोहार ननद बहुत मानत हिन, हमके ऐसे तू सब देख जर जा, हमार ननद ऐसे ही मनी है। हाँ, और का, सही कहू हा। तोहार भैया बहिनी ने बोलेरो ले अवइया हन, कहत रहन खिचड़ी उचड़ी अपने बहिनिया के साइकिल से लेके जाइत है, दू चक्का से लेके जाइत है, उनकर देवरान जेठान मुस्कियाई मुस्कियाई मजा लेत हिन, हम बोलेरो लेबै। और कुछ पैसा के व्यवस्था केहे हन बहिनी, 1 लाख रुपये तू दे दे, तू ले लेतन, और जमा रजगर सबकी खिचड़ी पहुँचाइत कि तोहार बूढ़ा खोलता ही खोलत थकी जातिन। अरे भौजी, तू एतना भारी टेंशन काहे लेहू? तू 1 लाख, हम तो 2 लाख देत हई, टेंशन मत ला। हे बहिनी, जब तू 2 लाख देतई हऊ ने, 1 लाख और बढ़ाई दे तू। चला, 3 लाख कह देत हई। चला, ठीक बा। ठीक बहिनी, निकरवइये बाटेन। हाँ, तोहरे किहे भेजी कि फोन पे वो मार देबू? नाहीं, हम फोन पे मार देबा। इहे निमिया के पेड़वा पे स्कैनरवा चिपनाए हन, तोहरे भेज दे हिच के। हाँ, ठीक है, भेज दा। अच्छा, ठीक, भेजत है। ठीक बा। हे हो। का हो? निमिया के पेड़वा पे जौन स्कैनरवा चिपनाए है, उहे भेज तनी ते। लावा दे। जा लेके। जाई तनी हिची आई दे। हाँ। के साथे जब से आई है एक लिपस्टिक, ये अपार होइ गई बा। ला खींच के आई गई। भेजा, भेजा, भेजा। गे, भेज दे। लगा, बताई दे। तोहरे चाली पे नाई देत हइन, इतना बात व्यवहार हम बनाए है। नैहरे ससुरे से लुगा कपड़ा मांग मांग लियाई थे, और आवत हिन विदाई करे रे करी थे। तो जानत हो हमार बहिनिया हमरे सहूरे पे देत बा, तोहरे सहूरे पे 1 रुपया नाई दे वाली तो है। जानत है तोहरे सहूरे पे देत है। हाँ, बहिन तोहार हइन भले जोगवई नाई जानता। हेलो। हाँ भौजी। बहिनी भेजे स्कैनरवा। हाँ, हाँ, देखत ही आया है। बहिनी, तनके जल्दिए किहू। हाँ, ठीक है, हम जल्दिए कह देती, तू टेंशन मत ला। पेटी बक्सा त खोले के नाई बा। हाँ, नहीं, खतवा नहीं। ट्रांसफर करे, वो मार दे टिक से। सही कहा तू, जौन हम खेतवा का पैसा रखे ही ना, उहा हम भेज देत हई। ठीक बा, ठीक बा। हाँ, ठीक भेजा बा। बहिनी, भेजा। भगवान करें तू जुग जुग बढ़ाए और बढ़ा। ठीक बा। हे हो, हे, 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 तोहरा ढेर नींद लागत है? अरे भगवान, देखत है कैसन मौसम करे, नींद लागत है। का भे, चाय बनाए है का? चाय जल्दी ना अच्छा ले बनाई। तब पी ले ला। तोहे बस चाय, चाय लगा। हमके खुदा ना इतना भारी टेंशन हो गल, प्रॉब्लम बा, हमार भैया के तबीयत खराब बा। हम सोचत ही का करी, तोहरे लगे आए है तो तू कहा तो चाय बनावे है। तबीयत खराब भैया के? का भा? हमके 1.5 लाख रुपया चाहत है। पागलान है का तै? पगलाल ना है। का इतना बड़ा हाई फाई बेरामी होई कि 1.5 लाख रुपये चाहत है? बहुत सीरियस, देखा, ऐसे में बात कर लाख ना समा हुआ, ठीक है? तू दा। जानत है अपन हाल खराब बा, माई पैसा मांगत देता ही ना है, कहाँ से देई पैसा? अरे पहिले मनई के जान बचइबा हमरे भैया का कि तू पहिले माई बाबू के देखबा? कहाँ से देई? कहाँ से देही? हाँ। जौन लोनवा निकाला रहला, ओमे से दा। अरे घरा बनावे वाला होम लोनवा में से देई? घरा में ढकेल द कुर्सिया अपने नीचे गिर जइबा, अगर कुछ भर हमरे भाई के जान लिहा। अरे यार, होम लोन लेहे हई, होम लोन में से एको रुपये खराब होए त बेकार हो जाए ना। नहीं तू दा, तो हमके कत्तो से तू दा। हाँ, हम जानत ही तोहर बुद्धि। मत बस अपने माई बाबू के देखल चाहत है ना, तो जानत ना हो बाजला कि नहीं? चल देत है। जल्दी फोन पे कर हमरे। 50,000 दे सकी थे बस, इससे ज्यादा ना। 50,000। 1 लाख। ए, कहा भी 10,000 और बढ़ा दे, इससे ज्यादा हम ना कह 1 लाख, कम से कम 1 लाख दा। अरे मोरे माई रे माई, तै नहीं, का कही तो के? 1 लाख दा ना, जानता हो बा। हाँ। अब हाँ, भाईवन के हमरे तबीयत खराब हो जाए तो हम का करब? अब हमरे भाई के तबीयत खराब, तोहरे भाई के तबीयत खराब होए लगल, हैं? चल ठीक, 70 मार देते हैं ना। तोहार टोपी उड़ाए देब अगर 70 मरला त। चल जाए दे, अच्छा, 75 कह दे, बस खुश। अब तो जिन एको अखर जिन बोले, नाहीं मुँह फोड़ दे, पहले बताए देत है। मती गड़ो मुँह फोड़ो, तोहसे तो हम तंग हो चुका ही, मारा जितना मारा था, फिर बतावत ही हम तुम्हें बाद में। और कब मिले? पहले ही बताओ तब। कब मिले? ठीक आ जइहैं तब मिली। अच्छा, ठीक आ जाए, पक्का मिल जाए ना? पक्का मिल मतलब जाए। हमें भैया, हम कुछ ना जानी, तो हमें घर बनवावे के बा, हमें 1 महीने में अंदर पैसे चाहे। उ सब लेके तोहर खइहैं ना दीहैं, दा। अच्छे, हम तो कही थे वैसे ही मांगत है, तो हम 2 लाख मार देते हैं, ठीक? सही मार दा। अपन पैसा परा ही रहे ना? हाँ, परा रही। तब ऐसे बताओ ना कि उधार लेत है, हम तो कही फ्री के पैसा देत है। फ्री के पैसा देत है? हाँ, तो वाले 3 लाख पूरा मार देत है। हाँ, मार दा। जरूरत होए तो मारी, ना जरूरत होए ना मारी। नहीं मार दा, जरूरत है। 1 लाख तो जात रे। एक, वो कैसो मार दा। वो कैश निकाल के देख परे। हाँ, कैश निकाल दा। चल ठीक हो, हाले 1 लाख मार दे है और 2 लाख कैश दे देते। चला ठीक बा। खुश? हाँ, खुश। अरे, तो बड़ी तेज भाग हो काम, जैसे पैसा खोई गए। हे माई हे। का भा हो? देख, हम करत करत मर चुका है एकदम। अब एकदम समझ ला, आत्मा टूट चुकी बा बड़े भाई से। हाँ। ऐसन काम कर, अब अलगौजी जल्दी करवाए दे। एक पैसा ले के न दे के हम इधर उधर सरवा पल्लोदारी कह के लिया, पूरा खेते में लगा के झोंक देता ही। 1 रुपया मांगत है, देत ना है, तब उनके हम न लिया के चलाई पाइब। खाली बैठ बैठ ओन और उनकर मेहरारू खात हैं लड़किया बच्चा, हमसे ना देखा जाता है। अरे बेटवा, यही बतिया त हमहू सोचत है, न एक्कई पैसवई देत हन, न इन्हने अपन जंगरवई लगावत हन। डेंड पेंड कई के एक मिली कहत बाटई है कि हम बॉडी लोशन लगाए है, हम मिट्टी में काम करब। ऊ ए तरी यार छाटत बा, नाई गई, कहे चला दूब बीन ले। आ ऊ कहत हमार पगार पानी होता ही नाई बे। तब माई, अब हम कुछ ना जाने, साफ साफ होने अलगौजी करबी नहीं। हमारा इहे माना कहा, चल काहे ना अलगौजी करे, चल। चल। पहले बोलाई। चल। हमारे हमहू पाक गई है इन्हन के जरन देखत चल। देखत। चल, चल। कंग्रेचुलेशन सार राम, कंग्रेचुलेशन। अरे भैया, मुँह मीठा कराइबे करबे, अब तो बोलेरो ले लिहे है। अरे अब दबाए के कमा भाई, हमें सब का गरीब रखत, हमार माई आवत। का रे माई, कहाँ जात है? यह फैशनवा लगाए के डोलबा, ई बतावा कैसे चले? उ तो आज खिसियान बाटे, कहत हम अलगे होब, इन्हन हम ना रखब, हमरे नाय करेजा बा, हम चली खटी करेजा दे के, और न एक पैसा देनन लेनन, जगरन उनका के गरमान बा? तोहर भाईवा। गरमात ना, अलगाव के अलगाए दे ना, हमें अलगाए दे। हमरे जियत बाई, तोरे इतना उकरात है। हाँ रे, मैं उकरात, हमें अलगाए दे, हमें कौन लेके दे ना चले बा। बस, बस। हाँ। मेहरारू जितना सिखावत है, वही मेहरारू के, वही मेहरारू के। मार, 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 ए टोपी माई, उठ जा। ए, मार, मार। झगड़ा झंझट जिन कर, जब अलगाए कहा था ना, इनके अलगाए दे। हम अलगाए दे। अलगाए चाहता ना? हाँ। आज से तू जौन अलग हमार है। बा, घर दुआर हमार दो तीन रूम आवत, हमार दे दे। तोहार कुछ पागल ना है का? घर कुछ ना दुआर है। हम बनवाए, मार के टोपी पे सरऊ फाड़ फूट दे। अगर फालतू फालतू बात बोलबे त। उनकर कुछ ना है। लंठाई वाली बात हमसे जिन करे, समझ लइहे। कैसन माई देख, बड़ बड़ बोलत, छोट होई? छोट हत का? करेजा पेर के मर जात बा। तू अपने मेहरी के सुनत हा, मेहरी के ले गुड़त हा। इतना इतना पगार पावत हा, तोहर पगार जर गई बे, कौ दाएं कभो दिहा लिहा? ना, हमार ना बचत है। अरे कहाँ लागत हा? ना बिटिया 6000 पाइत है, 6000, 7000 बचत बचत मुश्किल हो जात, वही में दू दू लड़के पढ़त हन, मेहरारू बा, कहाँ से बचाई है? मेहरारू पैसा ले लेत का? मेहरारू पैसा ले लेत, ओकर ना लाली लिपस्टिक, ओठ लाली पाउडर का का लागत है, न देई। तब तो तू बिलान भया। हटाओ ये के रे, हटाओ ये, हम बतियावे ले ना आइबे। लाली लिपस्टिक चलावत है। छोड़, छोड़, छोड़। खेते वाली जमीन थोड़ा सा दे देते हैं, वहीं जाए खाए जिए। अरे चल, हमें तोर घर दुआर ना चाहे। हम कुछ न दे। प्यार से मांगत रहे, दे दे, दे दे। चल माई, आज से अलगौजी होई गए। हाँ। होई गई। अब एका कुछ न दे। हाँ। जौने घरे में है, उही में से आओ, उही में से जो। ठीक हो। एक पैसा देना, लेना। कैसन घरे माई, घरे में ना रहे, उधर जाए, हटे, घर पर छोड़े। हाँ, ठीक हो। जो। न कुछ देब, न खेती में से कुछ देब। त आपन उहे कमाओ, आपन खाओ। हाँ, चल। काहे न देबू? काहे ना देबू हो? ओ, माई आई गई। अब देखा। माई ना आ गई। हाँ, माई आई गई। ना देबू? हाँ? हाँ, नइकी माई तोहार है, देख ले। बोलाओ अपने भाई, बताइए ना सबके, बोलाओ। तोहरा है बस। हाँ। ये सब पकड़ब के गो फेंक दे, चल जाबू नैहरे। हाँ। ये आधा ही हमरो लगी, समझ गई? आधा रे, जितना हमार पूरा लेब। हाँ। अरे जब से आऊ तब से खाई गयो, सारी राज रियासत खाई गयो। ना खइले, तू खइले हो। सारी राज रियासत खाई गयो। काऊ तार खाए? हट जा, बहुत मेहरारू से हमरे जिन जबान लड़ाऊ, पहले बताइ देत है। हाँ। बहुत दिमाग खराब बा। जब से ये आए, तब से तै बिगड़ गए। ये हमरे सामने खड़ी जिन होई, हम बिल्कुल ना के देखे चाहत। हट, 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 तोहू के ना देखल चाहती, तोहू हमरे सामने हमरे सामने ए! हमरे सामने कैसे इतना जवाब लगावत है? आज का हम ए, हम माई नहीं समझे, पहले बताइ देत है। अब देखा, इधर चेहरा ना देखे चाहत है। हाँ, चला। तोरा मुँह ना देखे चाहत है। ना देखल चाहत है। अरे, कितना जवाब लगावत है। हट, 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 हट। सरऊ मस्ती करत करत हम मारे बहुत देखा, नहीं काजू संभाल ले, छोट है, छोटक नहीं रहा है। पहले बता। नहीं कराते तो हम मार खाबा। अलगावे चाहते हो तो अलगावे दे। मार नहीं बाज। मार खाई। हम मारा ए बाबूजी, हथवा जिन उठवा ना, मार दे जोन लिपस्टिक। अरे चल, तोने सब ना, रास्ता ना लगावे चाहते, जा। लगा, लगा, बॉडी लोशन लगाए, लगाए, टहरत है, नागिन माई है। हट जा। बहुत नहीं है, घमंड देखावत है इन्हें। हाँ, घमंड देखाई। अरे मोरे बापा, तै हट, हट, आज के हम मार नाई। अरे हट, चल, हट। ए, माई खात जिन लगाए, सारे मारी नाई बगैर हमरे माई खात लगाए। हट। थोड़ी सारे का एक हम देखाई नाई चाहे। अरे चल, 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 चल। चल, एके हम कुछ क्या गोहिरियो निकाल निकाल ले जात है मिनिया से। गोहिरियो खातिन बोला लगत है। ओने देही ला। सोचत हैं कि हम लगाई, उ ना लगाव पाओ ना, त अइसन होई ना सब। हाँ। कहो? का हो? 8 बजे तक गोहरी तू हेरत हो, खाना वाना बने कि नहीं बने? काऊ बनाई? कुल देखा था कैसे कैसे बान्हे हैं, सोचत हैं कि हमार गोहरी मत छुओ। यहाँ आवा। का? ओन्ने के देखत हऊ गैसे पे खाना बनत, हम गोहरी पे खाई गा ना। हमरी ओन्ने से कम रुपया का दबाए दबाए धरे जो ना। नहीं ज्यादा। हैं? तब ज्यादा हो न कुल, तब का करी हम इतना दिन तक महीनन से खात हई गोहरी पे। तब तोरे कहे के मतलब का, साफ साफ बतैता काहे ना? साफ साफ हमरे कहे के मतलब ई हो, उन्ने के हमने कम ना हई। हाँ, उन्ने से हमने ज्यादा पैसा दबाए दबाए धरे, उन्ने कुल खेती में लगाए लगाए कुल हमने खाऊ रहे हम। ये हम कहत है, जितना पैसा कुल दबाए दबाए धरे हो, जितना सोना वोना कुल खरीदे हो पैसा के, कुल सीधा सीधा निकाल, चला बेच बाच के पहले निक बनवाई घर। सही कहत, रुक जा। घर बनवाई और जौन दबाए रहो, उन्हें बोलेरो लेत के, याद करा, 6 महीने पहले। हाँ, हाँ। हाँ, 6 महीने से आज हमने अलगे खाते, उहो पैसा मांगा, कुल मिला जुला के एकदम परफेक्ट घर बनाओ, इन्हें देख के जर जाए। चला, ठीक है। लोग जाए। रुक जा, फोन लगावत ही। भवंडर के ना बर जाए। चुप रहा, फोन जात है। हाँ। हेलो। हाँ बहिनी, का बात हौ? हाँ भौजी, प्रणाम। अब घर बन जाए। खुश रहा बहिनी, खुश रहा। बन्ने बतास धइल है, गोड़ हाथ फाटत बा, सर्दी जुकाम से बहुत है, बतावा का हाल? ठीक बा, अपन बतावा। बहिनी, हम तो ठीक नाई है, जानत हो बहिनी, एक ही का जानी कैसन दवाई रहे, खाई लिहे, हम तो अस्पताल से भर्ती होइके आवत है। अरे भौजी, अब हम का बताई, हमरो स्थिति इसमें बहुत खराब बा। हमार बूढ़ा हमसे अरे झगड़ा। बताओ तुम, सीधा सीधा अलगाई गई। हम अलगाए गई, हमार बूढ़ा हमें कुछ देत लेत ना है। हे बहिनी, तू अलगाई गए हो, वहीं बूढ़ा से गोड़ मोड़ धई के, बूढ़ा के संगे साथे सेवा सत्कार कई के, वहीं कैसे रहा? जानत हऊ हम गरीब मनई कहाँ, ये फोन पता कह दे, हम ई बूढ़ा सूढ़ा ना जे, जौन देहे उहे मार दे। और जौन देहे तौन दा भौजी, हमके बहुत दिक्कत, बहुत प्रॉब्लम है, घर दुआर बनावत बहिनी, जब हमरे आटे बाटे जानत हऊ, अड़ती शक्ति होए तब देबै ने। अरे नहीं भौजी, ऐसन मत करा, हमके दा, हमें जरूरत पड़ा। महीना टाइम दे रहे, 6-6 महीने बीत जात, अक्ति शक्ति का बात हो? बोलेरो में कमाई ना होता? कहो बहिनी, नंदोई कुछ कहत हन का? ओनहु हमार मजबूरी नाय समझत हन का? ओ नल्ला घरे मनई गाड़ी देखत हऊ, हिचाई गिल हे रहे, किस्तई नाय भर पान, कहाँ से दे? अबहीं देखे लेके जात रहनी, झूठ बोलत हईन, हिचान उचान ना गाड़ी उनकर। को भैया बिन गड़िया लेके आ रहना। हाँ। हाँ बहिनी बोला, हरियन बोले लाग रहे। हाँ तो देखा भैया लेके आ रहना, भौजी तू हमके कत्तो से जुगाड़ कइके दा, लेकिन दा हमें। ए बहिनी, इहे भिटहु लगाए है, जब बिचाए न तब तोहे कुछ पैसे देबै, अबै हमरे बा ना। अरे भौजी, ऐसे मत कहा, ई का कहत हऊ? बतावा, हम तोहे देहली तोहरे मजबूरी पता अरे रिश्ता खराब करे चाहत हऊ का हो? हे, कैसन रिश्ता हो? जब नाय बा त का करी, भूसी बेचब, भिटहुर बेचब, एक ही पड़िया बा नान भरे, गाभिन ओभिन होए। अब हम घरे पहुँच लेब, ज्यादा जिन बोला का थई। तू घरे पहुँच लेब का, दे देब क्या? जब हमरे होए तब देब ना। 2 रुपये देख बड़ी गुंडाई देखावत है का? 2 रुपये हो रे? अरे, 2-4 करोड़ दे दिए है का? हे भौजी, 2 लाख रुपया, 3 लाख रुपया तोहे देहे ही, और उतना गहना देहे ही, कैसे कहत हो? 2-3 लाख रुपया का हुए रानी? अब तक गाँव से मुसीबत गावत रहे, हम सुनत नाहीं रहू। करोड़ों में तू खेले वाली, लाख, 2 लाख, 3 लाख तोहे बिना का हुए? जितना रहत है कुल नैहरे देवावत है, काव बोलत रे? हम लगाई देब, कहत है, ताई के लगाई। ए भौजी। देबे कि ना देबे रे? ज्यादा पैसा मंगबा ना, ससुरारी से हाथ धोई जाबा, खिचड़ी न मिले, एक साड़ी कपाड़ होई जाइए। ना देबी पैसा? नाही, हमरे जब होए तब देब, अबे नहीं आइबे। अब का करी भौजी, ऐसन मत करा, हमके ये घरों में से निकलवाइबू का, अब त निकली गल है। अरे बहनी, कतौ चकरोटे कारी ओरी मड़ई कुरिये नाई के रहा, जब होए तब देब। हमार पैसा सौ क सीधी एक बात, 10 मिनट हमरे खाता में ट्रांसफर करा। हे देखा, ज्यादा टेर्राया जिन, न देबै, हमरे जब नाई बा त कहाँ से देई? न देबे? न देबे? पैसा ना तोहे बाबा जी के हम दे देब। न देबे? नाही, हमरे नाई बे। न देब, जौन करे हो जा, कइ लिहे हो। बड़ी मेहनत करबा, नाई बे हमरे दुआरे, और का मौर सौर बांध है। तोके का कह रहे रे? देत ना रे, होम लोन ले रहे, घर बनवाबी तो उहो पैसवा देवाई दे, हैं? हैं? अरे हमसे गलती हो गई। हम ना जाने कि हमार भौजी ऐसे ना, हम लोग के देहे ही ना रही पैसा। कटोरा लेके चली भीख मांगे? माइयो बाप से ते हमें अलगे करवाई दे। और जौन दबाए दबाए धरे कुल नैहरे पहुँचवाई दे। अब का करी हम? हाँ, अब एक बात ही कहत रहे, जौन कुल गहनवा धरे, चलो के बेची जाए। गहनवा तो देले अपने भौजी के। भौजी के? हाँ। अरे, जो कुल पहलवा लोग कुल बनवा रहे रे। कुल दे दे, कुल दे दे है यही। कुल दे दे, कुल दे दे, हैं? हैं? अरे, अरे माई, अरे माई। तो हम तो धनस गए, धर्मोस गए, माइयोस गए। हम ना जानत रहे हमार भौजी ऐसे ही होई, हमके लूट के ले लई। बताओ अब का करी, कहाँ कैसे का होई बताओ, भीख मांगी जाए चल। चला अम्मा से माफी मांग लेना। लाओ डंडा दे।